कहो किशन। हाँ, बोला। यार, अब जैसे जैसे जमाना आवत है कि मनई सब पुरान चीज भूल जात हैं। सही कहा, ई तो सही बात, यही सही बात है। हमका ई बतावा, हमरे सबके जमाना मा, जो हम तू सब केहू पढ़त रहे हैं, हाँ, हाँ। तो जौन खेत खूब बढ़िया आजकल जोता रहत रहा जाड़ा मा, सही कहा। जौन झाबर होत रही, बतावत है कि अब झाबर, एक लौंडा से पूछे हम, कहे कबे चल झाबर खेली, कहेन झाबर का होत है, कहाँ मिले? गुप्ता मिठाई वाले किहाँ मिले, केकरे दुकान पर मिले? हम कहे सारे झाबर खेलै का हम बात करत ही, हुरुरु झाबर ऐसे ऐसे पटका जात रहा। हाँ, सही अब कहा। ना खेलते न, बदेला जनबे ना करते। अरे अच्छा, एक चीज तोहका आवत है कि ना, उ जौन चिल्होर खेला जात रहा, चिल्होर। पेड़वा पे चढ़ के ना? पेड़वा पे चढ़ के ऐसे डरिया पे लटक देवा जाए, ओकरे बाद ओ डंडवा रखा जाए, ओकरे बाद फिर ओका फेंक के, डंडवा ऐसे कई के फेंक दीन जाए, दौड़ के पेड़वा पे चढ़ लीन जात रहा। तोहरे गोड़वा में एकदम लाग गरहन डंडा। हाँ, यही लाग रहा ना। हाँ, सही कहा। यार, आजकल गदेलवा सब खेलबे नहीं जानते। आजकल तो सीधे वॉलीबॉल के लिए तो कबड्डी। तो अब झाबर न जाना है, न चिल्होर जाना है। एक चीज और है, जौन अटे पहले झुलना फुलना नहीं रहत रहा, जैसे यह बसवा दिखात है, बसवा जौन टूट के गिरा रहा है या कौनो पेड़ एक डार गिरी रहा है, वही बैठ के झूला जात रहा। हिलावा जात रहा। ये झुलना आया। अब तो जइहें पार्के महेरे झुलना खातिर। और तो मनई जैसे भूल जात हैं। पहले हम एक दिन कहे अपने गदेला का, हम कहे जाते भारे में तैं दाना भुजाए लौटे। तो का कहे? कहन का करता पापा, मजाक करता है, भार का होत है? अब बतावा, हमरे सबके बचपना मा हम सब रोज कहूँ लाई, ओका चावल लइ जाई, कहूँ चना। बजड़ी वाला, बजड़ी के, हाँ, हाँ, जान गए। बजड़ी के ओका लइ जाई, और जौन अटे चना लइ जाई, मकाई लइ जाई, रोज भुजावा जाए, आय हाय हाय, जौन महुआ के लाटा, जानते हो, तू सब खाए हो प्या, महुआ के लाटा में से तिली मिलाए के आय हाय कूट के बनवा जात रहा। आजकल के लवंडी बुजरिन जनबे ना कर। हैं? सही कहा, सही कहा। अब ई जौन अटे बजड़िया के बलिया भूज के खाए है कि ना? हाँ, हाँ, खाए। बहुत मजा आवत बा। राजा बतावत है, बजड़िया के बलिया भूज ली जात है, ओकरे बाद फिर ओका ऐसे ओछे की बनावा रहत है मूजी से, और वहीं से खींचा जात रहा है, हाय, हाय। पहले बतावा, चना उना कितना होत रहा? यार, सब भूल जात है आजकल। चना नहीं, अब गंजी, हम सब स्कूल जात रहे ना, गंजी लइ जात रहे। गंजी जौन अटे, भूज के, तब तो जो जले, हाँ, हाँ। भूज के गंजिया आराम से दू चार ठी खाई और दू चार ठी बस्तवा में रख लेत रहे। और लइया के जौन अटे, जौन दोपहरिया में जो भूख लागे तो गंजी खाई लीन जात रहा राजा। आजकल के लवंडी का जाने गंजी भूज के खाए। गंजी बचती नहीं, सही बताई तो। बजड़ी के भात में जौन मिठास रही, अब चौरे में है? नहीं ना। अब जहिन देखा हमरे के नाई से मोट होइ जाता है, समझाता है? सही कहा। काम करबे न करिहैं। रोज सुबेरे हम सब चीखुर बिन लेई, कौन गोड़ी तो स्कूल जात रहे। सही कहा। आज के गदेला झूठ ने कापी किताब लेहे, लिपिटिक पिटिक पिटिक, पता नहीं सारे का पढ़ना समझ में नहीं आवत यार। सही है कि नहीं? सही कहा, सही कहा। अब यार सब भूल जाता है। सब। पुरानी बात यार, जौन मिठास रही, प्यार रहा है, अब तो हियाँ तक है ना भैया कि तोका एक बताई। बताओ। छोटी सी बात। छोटी सी बताओ। एक जनी के एक जौन अटे देवरान जेठान रहे, उनके भाई आए, एक जनी ग रहे खेते में, हाँ। और एक जनी रहे छोटका जनी, अलगी बिलगी रहे, तो उनके भाई आए, तो कहता है, "हे दीदी, दीदी।" "कहाँ बा?" "दीदी, दीदी" मार चिल्लात है। ओकरे बाद कहत हूँ, "बड़कई दीदी कहाँ है?" तो कहत यहाँ, "तोहरे हम बड़कई दीदी के आगे पीछे लागी ही, हमका यह काम रह गया है।" अब बतावा कि मनई जौना पहले आवत रहा रिश्तेदार, तो पूरा गांव भी ओका रिश्तेदार मानत रहा। सही। हियाँ उ भाई आया है और ओका हुड़क के चढ़ बैठी, ओका नाय बताई कि बहिनी खेते में गए हैं। और उहो बेचारा 15 मिनट आधा घंटा बैठा रहा, दाना पानी नहीं दिही, न खटिया मचिया दिही, ऐसे खड़ा रहा, खड़ा रहा, फिर भूमि में कुछ देर बैठा रहा चौतरा पर, ओकरे बाद चला गवा। आज ई हाल होई गवा भैया। सही कहा। आ एक दिन एक बैंक हम रुपया निकरवावे जात रहे हैं, तो एक जने हमारे पड़ोसी हैं, हाँ, हाँ। नाम न बताओ, नहीं झगड़ा होए। सही तो कहत हैं, चुप्पे से हमारे मेहररुआ सुने से, समझत है? हाँ, हाँ। कहत हैं, "हे भगवान, डॉक्टरवा गा है रुपया निकरवावे, रस्तवा में कौनो चोर लूट लेते तो मजा आइ जात। अब बतावा सारे, रुपया हम बड़ा मेहनत से कमाए, चार पैसा रखे ही, खाद लावे खातिर बैंक से रुपया निकाले जात है, कहत है भगवान केहू लूट ले। आज इतना मनई के मानसिकता बदल गए बा, हैं? अब एका सब सोच के यार भइवा रोवाई आवत है, लेकिन अब का करा जाए, कौनो तरह जिंदगी जिया जाए। ठीक है, ई बचपन के याद भइवा आपो सब बचपना में खाए होब्या, करे होब्या ई सब चीज, तो तोहका सबका वीडियो अच्छी लागे तो एका जौन अटे डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का सब्सक्राइब जरूर करें और वीडियो का शेयर जरूर करें और घंटी वाला बटन दबाए दे, जहिया सब वीडियो तोहका मिल जावा करे। हमरे साथ एक किशन कुमार मौर्य, कैमरामैन मनीष सिंह और मैं जितेंद्र सिंह, डॉक्टर दिलवाले। मिला जाए अगली वीडियो में। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।